हाँ मोटका बहिनी, हाँ हाँ, तोहार दीदियो आवत बाटिन। अपना बताओ, तू कब तक निकलबू? 2 घंटा में आइ जाबू? अच्छा आओ बहिनी आओ, देवरनियो का लइके अइबू? हाँ, उ तो जनबे करीथन, तोहरे बिना नाहीं रहि पउतिन। ठीक है बहिनी, आओ, आओ तो जल्दी से, तोहरे भौजी लोग का कहि दी कि कुछ नीक निहोरा बनाए दीहैं। खाए खाए के अइबू? अरे भले खाए के अइबू बहिनी, नैहरे नाहीं खाबू? ठीक बाटे, ठीक बाटे बच्ची, रखीथन, जा तैयार वैयार होइ जाओ। हाँ हाँ ठीक है, जल्दिए किहू। दूनो बिटिवन का फोन कइ दिहन। हाँ, अब्बे एक जनी अइहैं 2-3 घंटा मा, एक जनी का 4 घंटा लागि जाई आवे मा। तनी दूरे रहत हइन हमार बड़का बिटिया ना। हाँ, हमरे छोटकी पतोहिया के बेटवा भए बाटे, तो वही के काजर वाजर लगावे का है। हमरे दुइ बिटिया हइन, बुलाईथन, मोटका बहिनी एक ठू बाटिन, एक ठू सुगंधा बहिनी हइन, उन्हीं दूनो जनी हइन बिटिवे हमार। ला बताइ दी अपने बड़की पतोहिया का, तनी कुछ नीक नोहर छौंक भूज दीहैं, बिटिये हमार आवत हइन खाए के ताईं। बड़की, ए बड़की, बड़की रे। का हुए अम्मा, का हरदम बड़की बड़की रटे रहत हउ, आँय? का भय? ए बड़की दुलहिन, तोहरे दूनो ननद का फोन कइ दिहन है, बस उन्हने निकलते हुइहैं। हाँ, तो जातिउ तनी नीक निहोरा कुछ बनाए देतिउ, अब्बे अइहैं तो दइ देतिउ, खाए पी लेतिन दूनो जनी। दूनो जनी? दूनो जनी का का करे बुलवाए लिहू है बूढ़ा? बड़का खाली आवत रहिन तो ठीक बाटे, इन्हें छोटका का काहे बुलवावत बाटिउ आँय बूढ़ा? ए दुलहिन, हमरे दुइ बिटिया हइन तो दूनो का बुलाई ना, काहे एक ठू का बुलाई, एक ठू का ना बुलाई? हमार छोटकी बिटिया तनी गरीब बाटे, तो ओका छाँटे रहत हयू, हरदम बहराए दियत हयू। चली अइहैं अब्बे हाथ झुलावत, एक ठू गट्टा बतासा नाहीं अटत कि एक ठू गट्टा बतासा लइके चली। ला नैहरे जात बाटी, अपना तो अइबे करिहैं, साथ में चार हाथ पगवा लइके चल पड़िहैं। अपने पीछे पीछे आपन दूनो देवरनियो लइके चली आवत हइन। यही नाते रिस लागत है उनके ऊपर, जानी बूढ़ा। अरे तो का भय, अइहैं दूनो जनी हमार राज रियासत लइ लीहैं। अब ओकर देवरनिया हइन, ओका नाहीं छोड़तीन, बहुत मानत मोहात हइन अपने बहिन के जैसे। मोटका का हमरे जैसे बुलाए हउ अपने छोटकी बिटिया मोटका का, वैसे तू आपन खातिरदारी किहू, हमसे ना होइ पाई उनके खातिरदारी। हम बड़का के खाली करबे। कुल जिम्मेदरिया खाली हमरे ऊपरा है, घरा से लइके बहरे तक। छोटकी सौरी में बैठी बाटिन, आज काजर लागी ओकरे बेटवा के, वो कुल के जिम्मेदारी हमरे मूड़े पे है। और ये छोटका मोटका का बुलावत बाटिन, जे अपने साथे दू ठो देवरनिया लइके चलत हइन। हाँ, जहाँ चलत हइन तहाँ यहीं आपन देखी उनका, हमसे नाहीं मतलब बाय बूढ़ा। छोटकी बिटिया का बुलाए लीन फोन कइके, बड़ी पैसा वाली भय बाटिन। जैसे ननवा लइके आवत हइन ना, वैसे ननवा लइके अइहैं। अरे जाए लागत हइन ना, तो छह सात ठो हमरे लड़िके हइन, ई नाहीं कहतिन कि लाओ 10 10 रुपया दइ दी, जा बाबू चॉकलेट खाइ लियो, कुछ खाइ लियो। एक चवन्नी नाहीं निकरत है उनके, खाली बस बटोरे के ताईं जानत हइन। जरी बरी जात हइन भतार काटो हमरे बिटिया के नाव सुन के। हमरे छोटकी बिटिया से पता नाहीं इनके कौन दुश्मनी रहत है। नमवा सुनते अंगार होइ जात हइन, नमवा सुनते। उ गरीब बाटे, नाहीं कुछ लइ दइ पावत, नाहीं बर बिदाई दइ पावत, तो उ बेकार हइन। और भैया बड़का हइन धनवान, उहे जो आवत हइन ना, तो कुछ लइ दइ के बढ़िया बढ़िया, और जात हइन तो 100-100 रुपया बिदाई दियत हइन, वही से वह नीक हइन। और हमार छोटकी नाहीं कुछ दइ लइ पावत, तो उ बेकार बाटिन। अरे भगवान, वहू का दिहे होतिन ना, तो वहू का दिल बहुत बड़ा बाटे। हाँ, बहुत बड़ा दिल बाटे, वो दियत लियत। हाँ, का करे, मजबूर बाटे, नाहीं है उतना ओकरे हाथे मा, तो का करे, कहाँ से लावे दादा? कहो बड़की भौजी, छोटकी भौजाई का खाए पिए का नाहीं दियत रहे का सौरिया में? एतना दुबराए गए बाटे, झुराए के लकड़ी भय बाय। अरे बड़की दीदी, अपने घर के हाल जनबे करत हो, केतना के के सोर सठोरा खवाए पाई। 15 दिन खाइन है लगातार, ओकरे बाद नाहीं लाई पावा गए है। हाँ, केतना जनबे करत हो, केतना महंग बाटे। ए बड़की भौजी, एमा तो का बात बाटे, हम हई ना, आए हई बनाए देब लड्डू, भौजी खाई ना मोटाई जाई। हाँ, थोरेन काजू बादाम लागी और गेहूं के आटा लागी, उहे कुल मिलाए के ना लड्डू बनाए देब बढ़िया के। हमार गुललवा भय रहा तो हमार सास ऐसन बनाए के दियत रहिन। हमरे ललको झिनका के जब छगनवा सलोनिया भय रहिन ना, तो हम उनहु लोग का वे लड्डू बनाए के खवाए रहन। देखो दुनो मिली कैसन मोटान हइन, और हमें देखो हम कैसन हई। तो हम उहे बनाए देबे, छोटकी भौजी खइहैं ना, तो वो मोटाए जइहैं। छी, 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 आटा के लड्डू! हम सोर सठोरा खाइन नाहीं पावत रहन, ओकलाई आवत रहा हमरे, हमें आटा के लड्डू खवइहैं मोटका दीदी। अरे छोटकी भौजी, वो यह कुल खाए हइन और तू का वे सोचत हइन खवावे का, लेकिन हमरे रहते तू कुल नाहीं खाए सकती हो। हम लइके आए हैं यही नाते, हमें मालूम रहा कि हमरे नैहर वाले नाहीं खवाए पियाए पइहैं, तो 5 किलो काजू, 5 किलो बादाम और जितना मेवा मिष्ठान लागे, जौन मिलत है डिलोरी के, कुल लइके आए हई। 1.5-2 महीना, 5-6 महीना लगातार खाओ तू, हमरे खान होई जाओ मोटाई के। अरे मोरी माई, 5 किलो काजू, 5 किलो बादाम और सौरी में जितना लागत है मर मसाला कुल बड़की बहिनी लइके आए हैं। और एक ठो ये दलिद्रनी मोटका आटा के लड्डू, आटा के लड्डू बनवावत रही दलिद्रनी हो नहीं के। हाँ हो, देखो बड़की दीदी केतना कुले काजू बादाम लइके आए हैं, अब हमरो यही में व्यवस्था होए गे। ए बड़की भौजी, छोटकी भौजी के खाए पिए में कोनो दिहू, 5000 रुपया दे दिहू। काहे नहीं सेवा पानी तोहार होई? हमहू और हमार देवरनियो मिलके तोहार सेवा पानी करब। हाँ तो वह भौजी, हम नाही उमेर के हई कि हाथ झुलावत चली आई सबके खान, अब बटोर के लइके जाई। हम लइके नाही जातन, दई के जात हन, दई के। हाँ बड़की बहिनी, उ तो हम जनबे करी थन। अपना जब आवत हो तो खाली हाथ नाही होती हो, और सभे आवत है तो हाथ झुलावत चला आवत है। हाँ, खाली सब बटोरे आवत है, बटोरे। आ तू हियाँ के मटियो नाही लइके जात है कि ला तनी मटिया उठाए लइ जाई। ए ललका दीदी, ये बड़की दीदी के दीदी तो लागत बा बड़ी पैसा वाली लागत है नाही, और केतना बड़की दीदी के सब जनी बेइज्जती करत हईन, हमसे देख नाही जात बाटे ललका दीदी। हमहू देखत हई हो झिनका, हमहू से नाही देख जात बाटे, लेकिन बड़की दीदी के नैहर के बात हुए, हमरे सब कुछ बोलब तो अब्बे ये भौजाई नंद बहिन सब कहिए कि तोहरे लोग के बोले के कौन हक बाटे, यही नाते चुप ही। लेकिन जब पानी सिर से ऊपर चला जाई ना तो बोलहिन का पड़े। हमसे तो न बर्दाश्त होई बड़की दीदी के बेइज्जती, जौन इतना होत बाटे ना, हम तो न बर्दाश्त करबे। हाँ, ज्यादा और कुछ बोलिहे ना, तबे यहीं पटक दियब उठाए के सबका। ई जौन हमार बड़की पतोहिया बाटिन ना, बड़ी चापलूस बाटिन, बड़ी चापलूस। देखो, जे ज्यादा दियत लियत बाटे, तेकरे आगे पीछे केस घूमत हईन, तेकरे आगे पीछे घूमत बाटिन, और जेकरे नाही बाटे, तेका बेइज्जत करत बाटिन। ये बड़ी दुष्ट बाटिन हमार पतोहिया। हाँ बड़की भौजी हो, देखो, देखो अपने भतीजवा खातिर हम का लेके आए हई। छोटकी भौजी, तुहू देखो, तोहरे बेटवा अपने भतीजवा खातिर सोने के गुजहारा लेके आए हैं, गुजहारा। और काला काला मोती बाटे एमा, जोने नजर नाही लागी हमरे भतीजवा के। अरे हमार अम्मा, ई तो सोने के गुजहारा लेके आए बाटिन, दादा रे दादा, कम से कम 15-15 ग्राम के होई, वजन देखात बाय। बड़की भौजी, नीक बाटे ना? अरे नीक नाही बड़की बहिनी, बहुते नीक बाटे, बहुते नीक बाटे, बहुत सुंदर के लइके आए हो, काला काला मोती बाय ओमा, नजर नाही लागी तोहरे भतीजवा के। हाँ, यही नाते मोतिया डलवाए लिहे है। हाँ, सुने रहन न फोनवा पे खूब गोरहार के बाटे हमार भतीजवा, तो हम कहन नजरिया वजरिया नाही लागी। हे बड़की भौजी, इतने ले नाही है, चेनो ओन लइके आए है भतीजवा खातिर, हाँ, और कपड़ा लइके आए है, कम से कम 10,000 के कपड़ा है ओकर जौन हम लइके आए है। अरे छोट से लइके बड़ा तक के, और छोटकी भौजी के लिए भी साड़ी, साया, ब्लाउज, और तोहरे खातिर भी बड़की भौजी लाए है, अमो खातिर लेके आए है, तोहरे लड़कन खातिर लेके आए है। अब भगवान तुहे नाही दिहे हैं एको बेटवा, खाली बिटिया बिटिया दिहे हैं, तो का कह सकत है भला? और पहिला भतीजा हमें भगवान दिहे हैं, तो खुशी आपन जाहिर करत हई। हमरो खातिर लेके आए बाटियो, हमरे बिटियनो खातिर लेके आए बाटियो दीदी। हाँ रे भौजी, सबके खातिर लेके आए हैं। हाँ, हम सबके खान नाही है कि सूखे माटी में गिरे टोई। हाँ, हम वही मेर के नाही है। लियो छोटकी भौजी, तोहरे खातिर हम ये सड़िया लेके आए है, नीक बाय ना? हाँ हाँ बड़की दीदी, बहुत सुंदर बाटे, बहुत नीक है। ए बड़की भौजी, हुआँ अगवा देखो खटिया के लगा धरवा दिए है, ओमा तोहार तोहरे लड़कन के कपड़ा और अम्मा के कपड़ा भरी भर के वही में कुल बाटे, ठीक है? ठीक है दीदी। ए दीदी, होई गे हुए तोहार दई के, तो हमहू कुछ लाए है अपने भतीजवा का दई दी। अरे दादा रे दादा, ये काव लइके आए बाटिन दादा? लाए हुइहैं वह 5 रुपया वाला बिस्कुट कि बाबू हले पानी में डुबाए के खाए लियो, वह लइके आए हुइहैं अपने भतीजवा खातिर। और का अटे इनके? ऐसे काहे बोलत है भौजी? हमरे जौन अटत है तौन हम लइके आइत है। हमरे 5 रुपया वाला बिस्कुट वह अटत है, तो हम वह लइके आइब ना। सबके खान नाही हमरे बाटे कि लुटाई हम। ए भौजी, जौन हमरे बाय ना, हम खुशी से दीथन, हम देखावा नाही करतन, समझियो? अच्छा, तोहर कहे के का मतलब बाय रे मोटकी, आए? हम देखावा करीत है? नाही दीदी, काहे चिढ़त हयू? तुहे भगवान दिहे हईन तो तू दियत बाटियो, हमहू का कब्बो भगवान दिहे तो हमहू देबे। अबहीं तो जौन हमरे अटत बा तोने हम दियब ना। आधा घर लीपली ननदिया, आधे में ठन ठाने हो। ए भौजी दई दियो सोने के कंगनवा, तब्बे घर लीपब हो। आई गईन, आई गईन मंगतिनियो। वैसे नाही मांग पावत बाटिन ना, तो गाना गाय के सुनाई के मांगे के कोशिश करत हईन। कुछु ना दियब, कुछु, एक चवन्नी ना दियब। का लइके आए हईन जौन तुहे देबे? हे भौजी दई डालो सोने के कंगनवा, तब्बे घर लीपब हो। बस करो मोटका बहिनी, जौन लइके आए है उ दियो, सबका सोहर ओहर गाय के ना देखाओ कि हम बहुत मोहगर हई। हाँ। अरे भौजी, शुभ रहत है सोहर ओहर गाइब, यही नाते हम गावत हई। सुने सुने कैसे काजर वाजर लगावे, तो हम कहन लाओ गाय दिए तनी भर, लेकिन तोहरे लोग के नाही नीक लागत बाय ना भाई, तो नाही गाइब बस। छोटकी भौजी हे देखो, हम चांदी के गुजहरा लाए है और हमहू एमा काला मोती डरवाए दिए है। हाँ, हमरे भतीजवा के नजर वजर नाही लागी। लाइन तो चांदी के गुजहरा लइके आए हईन, ई नाही कि लाओ एक ठू पथरे में जो दूब जामा बाय तो सोने के बनवाई देई, चांदी के लइके आए हईन। शर्मो नाहीं लागत है इनके। कहो छोटकी दीदी, तोरे शर्म वरम लागत है कि नाहीं लागत है? काहे के शर्म रे बड़की भौजी, आय? अरे बेशरम लोग के शर्म नाहीं लागत है। हमरे खान थोड़ी ना सब होई जाई कि ई लैली, ऊ लैली नैहरवा में लई जाए खातिर। हाँ हो बड़की बहिनी, तोहरे खान केहू ना होई पाई, केहू मना करे तब्बो ना होई पाई। हाँ, जेतना तू अपने नैहरे के बारे में सोचत हयू, कुल लइके आवत हयू, जब आवत हयू, ओतना केहू करी वरी नाहीं। ए छोटकी भौजी, लई लियो, हमरे जौन अटा जूरा बाटे, उ हम दियत हन, पहिनाए दियो अपने बेटउआ का। हाँ, हाँ, रख दियो वहीं। ए बड़की दुलहिनिया, अरे जौन बिटियन खातिर मंगवाए रहन देवे लेवे खातिर, ओहो ले आओ, यही लागे। ठीक है अम्मा। केतने के गुजहरा लइके आए है रे मोटकी? चाहे जेतने के लइके आए होई दीदी, तूसे का मतलब बाटे, आय? तू आपन देखो ना। ए बड़की बहिनी, तू बहुत बाटियो, तोहरे भगवान दिहे है तो तू दियत बाटियो, ओकरे नाहीं दिहे है तो नाहीं दियत बाय, तो तू काहे बार बार ओका ताना बोली मार के सुनावत बाटियो, आय बहिनी? अरे अम्मा, का बोल दिहन? कुछु तो नाहीं बोलत हई, ये पूछत हई केतने के लइके आए हन गुजहरवा। एतना नाहीं गरीब मनई के मजाक उड़ावे का चाही, जेतना तोहरे लोग नंद भौजाई मिलके उड़ावत बाटियो, समझियो? बड़की बहिनी हो, तोहार भैया हमरे ताई बम्बई से लइके आए रही साड़ी, 2000 के साड़ी हुए, अउर तू एतना कुले दियत लियत हयू, तो ई साड़ी का ओकरे आगे कुछु बाटे? कुछु नाहीं बाटे। लेकिन हम दीत बाटन अपने खुशी से, एक ठो ई साड़ी अउर चांदी के पावजेब तोहार हुए बड़की बहिनी। अरे बड़की भौजी, तू झूठे परेशान भय हयू, कौन जरूरी बाटे? भगवान के दुआ से हमें कुल चीज भगवान दिहे हैं, धन दौलत शोहरत सब कुछ बाटे हमरे लगे। अरे बहिनी, अब फर्ज बाटे देवे के तो दीत हन, भतीजा भय बाय तोहरे। अउर मोटका बहिनी, हले ई 500 रुपया तुहे दीत हन। भौजी, हमें नाहीं चाही कुछु, तोहरे लोग खुश रह बस, अउर हमें नाहीं चाही। 500 रुपया दीत हन, यही नाते नाहीं लियत बाटियो ना आय। अउर जे जैसे लाए है ते तैसे पावत बाय। तू चांदी के गुजहरा लाए हयू तो 500 रुपया दीत हन, अउर बड़की दीदी के नाहीं देखत बाटियो का का लाए हइन। अरे हमार पूरा घर भर दिहिन है लाई के एतना कुले सामान, तो उनका एक ठो सड़ियो ना दी, चंदिया के समनो ना दी। अउर जे जैसे लाए बाय वही मेर के पाई, चाहे मुँह बनाओ चाहे जौन बनाओ, लेवे का हुए तो लियो, नाहीं लेवे का हुए तो ना लियो। ए बड़की हे, बस बहुत होइ गे तोहार। कब्बे से देखत है कि तू हमरे बिटिया मोटका के अपमान पे अपमान, अपमान पे अपमान करे जात हयू। अरे भगवान ओका नाहीं दिहे हइन, तो काहे हमेशा बोल बोल कर ओका ताना मारत बाटियो, आय? 500 रुपया दियत बाटियो। हम दुनो मिली के सर सामान कुल लइके आए रहन, वहू के ताई तो लइके आए ही चांदी के पावजेब साड़ी वाड़ी, काहे नाहीं ओका दियत बाटियो? वहू का दियो, दियो वहू का। अरे अम्मा, काहे तू बोलत बाटू? भौजी सही तो करत हइन, जे जैसे लावत है ते तैसे पावत है। हम जौन लाए हन वही हिसाब से हमें 500 रुपया दियत हइन, तो अम्मा ना बोलो, भौजी जौन करत हइन सही करत हइन। लाओ भौजी, हम ले ली थे 500 रुपया, हम बहुत खुश हई, लाओ। ए मोटका बहिनी, तू खुश हई, हम नाहीं खुश हई, ऐसे नाहीं चले दियब। हमरे दुई बिटिया हइन तो दुनो का एक आँखी देखब, दुई अखिया ही नाहीं करबे। अब वो लइके आए हइन तो का वही का कुल मिले, तुहे नाहीं मिली? तुहू का मिली। हाँ, हम सबका हिस्सा लगाई के धरे हन, ऐसे नाहीं चले दियब अपने घर में। हाँ बूढ़ा, ज्यादा बोलो ना, जौन अगाही मारत बाटियो। आखिर केकर कमैया के दियत बाटियो, हैं, जौन अगाही मारत हयू? हमरे मर्दे के कमैया तो हुए। अब ज्यादा उड़ो ना, समझू कि नाहीं? भाग जा हियाँ से, नाहीं तो अब्बे उठाए लेब, कोनो चीज बहाए के मारब ना, बारह मुंडा फाटी जाई तोहार, समझू कि नाहीं? आए बाटियो बड़की, चली जाओ हियाँ से, हमरे आँखी के सामने से, जानियो। बहुत अच्छा किहू चाची, बहुत अच्छा किहू। हाँ, ये भौजी बहुत ज्यादा उड़त हइन, उड़त हइन इतना कि बड़की दीदी का बेइज्जत किहे हइन। जो और कुछ बोलतीन ना तो हम सही में झोंटवा उखाड़ लेते ललका दीदी। हाँ, रिसियाई गे लागत है बड़की भौजी, चली जाई देखी का भय। हाँ, ये अमली ना हमेशा भौजी का बोलत रहत है, अब सही तो करत बाटिन, जे जैसे देई वैसन पाई। हे ललका झिनका, ले आओ आपन बोरिया बिस्तरा, आ चला जाए घरे। आपन घर अपने होत है, चाहे नीक रहे चाहे बेकार रहे, जानियो। सही कहत हिन बूढ़ा, जात ही एतनी ओथू से ना, जाओ पाए जाबू नोनवा, सही में पाई गए नोनवा। चल अब हियाँ से। ए मोटका बहिनी, ऐसे कैसे तू जात बाटू, हैं? बिना खाए पिए चली जाबू? खा पियो, दुई चार दिन रहो तब जायू। और ई ना सोचो कि दुई अखियाई माई हमार करत हइन, हम ना करब। उन्हन का दिमकवा में गोबर भरा है, हमरे नाही बच्चा। अरे अम्मा, तो हम कुछ कहत हई, अब अपने घरे नाही जाबे? होई गे काजर वाजर लगाए के कुल फंक्शन हियाँ के, तो अब चली घरे अपने। बूढ़ा हमार अकेले हइन घरा मा अम्मा। अच्छा, बूढ़ा तोहार अकेले हइन तो हम नाही रोकब, लेकिन रुक जाओ, खनवा वनवा खाए लियो तब जायू, और तोहरो विदाई हम देबे, और जौन तुहे दियब तौन तोहरे दुनो देवरनियों का दियब, टेंशन ना लियो तू। जैसे तू हमार बिटिया वैसे इन्हनो दुनो हमार बिटिया हइन, तुहे इतना मानत जानत हइन तो हमरो तो फर्ज बनत है कि हमहू दुनो जनी का मानी जानी, तो हम ललका झिनका के विदाई लगाए के बनाए के रखे हई, समझियो? टेंशन ना लियो मोटका बहिनी, हम जिंदा हई, अबहीं तोहार माई जिंदा हई, जानियो? ठीक है अम्मा, जब तू इतना कहत हई तो हम खाए पी लिए तब्बे जाबे, लेकिन रुकब नाही अम्मा, बूढ़ा घर मा अकेले हइन। ठीक है बहिनी, चलो आओ खाए पी लियो, चलो हमरे साथे। भैया बहिनी, वीडियो यहीं तक रहा। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।